त तू हमन के काहे बइलावत है भौजाई? भौजाई सोचा, हमरे तोहार मदद ही नहीं करी थी है। भले हमारी अम्मा दइ दिए कुलुक्षिनिया के हरावा, लेकिन एक जबानी हम बोले आनी, नहीं बोले आनी। हे है भतारी काटा करेजा खाई ही, झाझर कई दी, काहे हरवा दिहे अम्मा, काहे हरवा दिहे। हो देखा, कहती बोलबे नहीं की है। का रे कुलुक्षिनिया, आ? हमार एक बात ही बताओ ते, ओका कुलुक्षिनिया कहती है ते का हुआ तेरिया? आ? कट्टिनिया नट्टिनिया। बस ये अम्मा, होई गा तोर बहुत ही। हाँ, नहीं तब तोरे धोखाधड़ी का हम भुलाए गा बाटन त हम याद ही ना दिलाओ। अगर हम याद आवा त जानी जाए, जानी तोरा इज्जतिया हम बखानी दिया भाई। हम बखानी के रख दे खाली तोरे बेटवा की ना। ए बुआ, बुआ हो, तुम्हें पापा के सगरिया जवन करे की है, तवन तू कराओ। लेकिन एक बात कान खोल के सुन ले, हमारे आँखी खजूरे ना कराओ। अरे कुछ हुआ तो तुम्हार चल फरिश्ता के तो दिखाई सकी थी है ना, कि बापे के अपने अपने आँखी की हजूरे पिटती नहीं देखी सकी थी है। बुआ हो, कहूँ कोने करे लइके जा, आ धोई दिया कपड़ा निहाई थी, ना हो तो मुहरा हम लाई कह दी। का कहती है बुआ? वैसा बेटा तोहार बतिया तो ठीक ही है, यहाँ गदहवा के मारे के लिए हम ही अकेले हैं काफी। लेकिन अब का करी हमार बेटा, कदम कदम पे अपने ई जानिया हमार बहिनिया बसंतिया एकर साथ दिहे है यानी, साथ लिहे है यानी, तो यहू मा शुभ काम मा अपने बहिनिया के शामिल कराबी कि नहीं रे बसंतिया? ई ना सोचे रे दीदी कि तोरे नाते हम भैया कूटब, हम भैया कूटब तो, लेकिन तोरे नाते नहीं, भौजी के नाते। हाँ भौजी, हम तोहारी मानब, तोहारी ना कि दीदी का है। एक बात हम्मा नहीं समझ आवत रे चंपावा बसंतिया, तोन्हरे हम्मा उठाया काहे हयो? अब पीटक प्लानिंग काहे करती हो? तोरे लिहा दिहा हम खाया हयान। हाँ, बताई दे रे चंपा कलिया बसंतिया, बताई दे। सुखी चैन त हमन का हराम कइका बैठी गा हैं, और कहत यहाँ लिहा दिहा नहीं खाया है यानी। मार दे बाबा, भुभुन फूटी जाई। चाहित है ना कुछ बोली, ना कुछ बोली, मूड़े चढ़बाओ बेटा, और उहा टांडव करबाओ, टांडव। मने दसवा जवरवा हमार नकिया कटाई दिहाओ, तहारी बाप जल्दी घरे आवती नहीं है। कहती है वो कि ऐसा गौवा अइबा त गौवा मनवे हमसे पूछती है, कहा मुनीराम, तहार बेटवा कवन करमा की है बाटे? यही की नाते हमार नकिया कटी जाती है, कटी शर्म से हमार मुड़वा नीचवा झुकी जाती है। और तू कहती है कौने नाते मरबो रे चंपा बसंतिया? हे अम्मा, don't worry, don't worry. अम्मा रे, भैया के पीटक जिम्मेदारी हमनी के हुए। अम्मा, आज भैया के आता हड्डी बची, के आता चूरानी, अम्मा। ये हमारी मेहरारू, हमार दखिना है, हमार जाने मन, एक बियरी हमा बचाई लियाओ। कही थी ऐसन छिछोरापंती हम दोबारा ना करब, ना करब छिछोरापंती। अब की हम हीरोपंती करब। जितना गलती किहा बाटन माफी मांगब तुहसे, लेकिन यह डाइनियन से तू हमा बचाई ले हमारी देवी घतन मेहरारू। नहीं तेनहरे हमरे खून के चूसे के साथे साथे हमरे हड्डी के चूरन बनाई के मनी है। अच्छा, अब मेहररुआ देवी होई गई, अब मेहररुआ जानू होई गई, हाँ? हाँ, और नहीं त का हमार जाने मन, हमा बचाई ले, हम कही थी है, माई से दूरा तुहा लइके जाब, माई तुहा बहुत काम करवावती हैं, हर वक्त तुहा गुगुटाही गुगुटाही कहती हैं, तुहा ताना मारती हैं, बम्बई लइके जाब तुहा, अपने बेटवा कई राखब, अवन्हरे दोनों मिलन के छुआड़ दियब, छुआड़ी, बसिया के बियरी तू हमा बचाई लिया। हाँ, देखा गद्दारऊ के, गद्दारऊ के देखा गद्दारी करत है। मने देखा ये हाल, हम कब अपने पतोहिया के सस बोले ना, कब बोले न? तार हिम्मत कैसे भा हम ऐसे बुरा भला कहे के, तार माई होई हम। त का करी हमार माई हुआ तू, हमार माई हुआ त कुछ करबू? हे अम्मा, हम तुहसे कही थी, हमार बात कान खोल के सुन लियो। हमरे मेहरारू लड़कन बच्चन का बहुत तू सताए भाई, अब हम सतावे दियब नाई। हाँ, ई हम त मानी थी, हम अपने पतोहिया के घूटा ही कही थी है, लेकिन हम सताई थी नाई है, परेशान नाई करी थी अपने पतोहिया के। कहा त अपने पतोहिया के संगरी संगरी अपना किरिया खाई ली, अपने बुढ़वा के माई दादा के सबका किरिया खाई ली। हाँ, पहिले रहे न बुरी हम, लेकिन अब त बुरी नाई है ना। हमरा पतोहन पे आँच आई त हम चुप ही ना बैठबे। आ तू दनउआ, आय, राक्षसी कहूँ के, राक्षसऊ, कलंक लगाई दिया हमरे माथे, और कहत है ऐसे नहीं हुआ, चिल्ल भर पानी में डूबे के हमें मजबूर किया बाटे, और कहते मेहररुआ के मारी थी, गरियाई थी, हम सताई थी तोहरे। अबहिन तक तो तोहरे बहिन से बचावे के प्लान सोचती रहन, लेकिन बहुत ही भाई, तू ऐसा सुधरे वाले पन से नाई हुआ। या चंपा कली बसंती बियट्टा। हाँ, बिटिया हो, या बिटिया, जाओ, लइका जाओ, भरा ताली पोखरम फेंक दे दही जरा कपूते का। वहीं तन्नी भर बुड़ी पानी में ना तो अकेले आई ठिकाने पर हुरहुराई जा। मने देखी नहीं अमट के ललकी हमें नहुआई है ठंड ठंड पानी से, तू संतुष्ट नाई भइयो अम्मा। सबेरे सबेरे का करे चाहती हौ तू? जवन हमरे जियरा मा अगिया लाग बाटे, हमरे पतोहिया के जियरा मा अगिया लाग बाटे, तुहे ठंड ठंड पानी से नहुआए नहुआए हमरे थोरे थोरे कई के बुताइती बाटे। बेटा हौ, ई तो अब शुरुआत ही भा बाटे तोहरे संगरी घटना घटे के। अबहिन देखा आगे आगे होवति का है, खाली हमारी नाती ना, तुहे घर भर दुतकरिहैं, घर भर। तू नीक करम ना किहे हयौ। बनवारी के संघरिया, गिरधारी के संघरिया का भय रहा, तनिक ना सोना कॉमेडी टीवी पे जा, आ देखा पुरान वीडियो, तुहे पता चली जाई। औरी तुहे समय घरे पे नाई रह्यौ, यही के नाते तुहे मालूम ही नाई है। अरे तो है अम्मा, दखिनहा भौजी बहुत ही घमंड देखावत रही, हमरे मर्दा घतनी केहू के मर्द नाई बाटे, अब यनही के नाकी कटि गए। ए भौजाई, भगवान के घरे देर बाटे, अंधियारी नाई। तोहरे ऊपर तो हमें हँसी आवत है भौजी। मतलब कि बेटा, हमें हँसी नाई आवती है, गुस्सा आवती है बनवारी भैया के ऊपर, काहे कि वनही कारण कुल भइवे हमारी बिगड़ा है। हाँ, कलुआ ई नटिनिया ऐसा कहते रहती है, तू ना गुस्सा हुआ कल्लू बेटा। ए बुआ, हमरे मम्मी के जे कष्ट दी, वका कष्ट हम देबै। बुआ, वो दोबारा हमरे मम्मी का चोट पहुँचावे के बारे में पापा सोचिहैं ना, यही से नन्हे सजा दियो। Don't worry हमार भतीजा, तुहे हम निराश ही ना हुआई देबै, उदास ही ना हुआई देबै। भौजी, ए भौजी, कमीशन चाहिए लेकिन 2000 रुपया निकाला भैया के हमरे पानी फेंक के आईती है। अरे अम्मा, तहूँ 2000 हमें खट्टी निकाल जाने। का रे नटिनिया कटिनिया, 4000 खट्टी भइवा के जनवा से खेलती है रे तोन्हरे। अच्छा पाई जा हमार भैया, 4000 रुपया रुपया हुए। 4000 का जानती है, चार जोड़ा साड़ी आई एक एक हजार का, 500-500 का लेबे तो आठ जोड़ा आई, 250-250 का लेबे तो जानती है 16 जोड़ा आई। यहाँ 16 आना हमन के लगे है नाई, 4000 रुपया रुपया नाई हुए। भैया बस इतना तो हमन के लिए कही दियो, पौड़ी जाओ पानी मा। चंपा बसंती गाता आयो, लेकिन खुशखबरी लइके आयो। ओके अम्मा। ये हमारी लाल पीले नीले काले। हेलो, हेलो, खाई लियो, खाए पुड़िया तरकरिया। ये दखिनही, ये बूढ़ा, तू कल्लू खवाई दे खाना वाना। जाइती बाटे हम देखी, बड़की जीजी बोलावती हैं। हाँ जा रे पतोहिया जा, आज अपने लाल का कह दे दुलारे मुलारी। हमारी बेटा। ये दादी, ढेर मस्का ना लगावा, जानियो। ये बेटा, मस्का नहीं लगाई थी हमार लाल। हले खाई ले पुड़िया, खाई ले। जा खाई ले, अब तक ताकत आई, अपने बापे को ठक पटक सकत है। ये दादी, तू परमिशन दे दियो, तू महतारी हो हमरे बापे का ना, तू परमिशन दे दियो अपने बेटवा के पटके का, भैया का पटक दी उठाई का। हम तो तुहे परमिशन दे दिया भाई, लेकिन तू अरे औलाद हुआ, हमरे बड़के बेटवा के पटक सकती है, छोटके के पटक सकती है, लेकिन अपने बापे के ना पटक सकती है। गाँव वाले तुहे ताना मरिहैं ताना, कहिहैं देखा, यके औलाद है, यह लायक नहीं है, बापे के मारते हैं। त का गाँव वालन के बारे में सोची, गाँव वालन के बारे में सोची दादी, बड़ी के लोगन के बारे में सोची सोची अपने माई के, अपने मम्मी की जिंदगी बर्बाद हो देखी दादी। हे बेटा, हम तुहे कब कही थे बर्बाद होइ जाओ? बेटा, तू आबाद होबो, तू नहीं कुछ कह सकती है, लेकिन हम करब। बेटा, तू अपने बापे के ना मार सकती है, लेकिन हम अपने बेटवा के मारब। तू काहे इतना परेशान होत हो? रोवाओ गावाओ ना, लियो, तू खाली खाओ, आ अपन पेटी भरो पेटी, बाकी कुल हमरे पे छोड़ाओ। अब बाजी घर में ताशा हुई तमाशा। बेटा, तू खाली देखती जा कल्लू। ये हमार बड़की जीजी, बड़की जीजी, पुड़िया ये चार ठो बाटे बनाई दे, ब्रेडवा तो पहाड़ तैयार होई गया ना जीजी। ए गुड़िया, गुड़िया, तू ले ये चार ठो खाई ले बहिनी। जानत ही हमार दीदी, अगर ई तोहर ब्रेडवा हम खाई लेबे चार ठो, त जानत ही बड़ी मोट होई जाब हम। हम मोटाई नहीं चाहित हमार दीदी। अगर हम सुंदर हैं त पत्ता दुबर हैं तबे नीक लागब ना। दीदी हाँ, तोहरे लोग खाओ, एंजॉय करो। ये बहिनी तू ढेर कुल नाटक करत है, नखरा करत है। या बहिनी, हमारी वाली मनई रही ना, तब भाई देखा, एक लाइन से बैठ के कुल खाई जाए। मोटापा वटापा का हुई, आवती है, जाती है, आवती है, जाती है। मने यहाँ, मने दुबराई जाती है, देही खड्डी बाजे लागती है। हमन के देख लिया, देही कहूँ हड्डी देखाए, हमारा ही तो तंदुरुस्त है ने, हमारा ही तो है ने, हल्दी इंसान। ये जीजी, हमारा ही नहीं खाली तू। ते पहले हमें एक बात बताई दे ललकनी, ते हमार तारीफी के है कि बुराई? बताई दे तो बताई दे ही लगते। कहा हमार जीजी, तोहार बुराई करे कहे अंदरवा हमरे औकाती बाटे, हिम्मती बाटे? एतनी निडरी नाई है ना हमार जीजी, तोहार बुराई हम करब। का बोलाई हो जीजी? कौनो काम रहा का? ले आई गई सुखनिया सा, बगैर काम कम तो नहीं बोलाई सकी थी का? हाँ? मने बनाए हन के का खाती एतना कुली? खा पिया मौज करा, और गुड़िया बहिनी के दई दा, सुना नहीं आकी। कहती हम खाई लेब त मोटाई जाबे। मने एक रोज के खाए में नहीं मोटाती है कि रोज रोज के खाए में नहीं मोटाती है। हाँ? ये बहिनी गुड़िया, गुड़िया हो, हले एक ठो दी ठो खाई ले बहिनी, नहीं जानती नहीं है हमार जीजी हुआ है। ये जब तक खाए नहीं लेबू, 10 ही बात ही ना, 100 बात ही सुनाई ढरी है। जाओ, एक ना एक दिन हमारा दिन आई। हाँ, जस तोहरे लोग हमें नहुआई हो ना, ठंडे के मारे हमार करेजवा डरियात ही बाहरवा, जनवा जैसे अब निकरी जाई रोहिया दहिया में कि भागी जाई कूदी कात मावा। तोहरे लोग अत्याचार किहिउ हा। आहा हा, ऐसा लागत है कि जैसे ये प्यार किहे है, हमरे अत्याचार किहे है। यानी ये दीदी, इनका बहिन हमें फंसाया है तुहे मारी का। आ ये आई है, का कहा है कि ये बड़ी निर्दोषी है, हमरे अत्याचार करी थी, ना दिन आई। चला चला, तहार दिन आई तो हम तहार वेट करी थी है, इंतजार करी थी है, तोहरे दिन आई जाए। चला चला, अभी से जा, हम इंतजार करब तोहरे दिन के। जा यहाँ से जा, हमरे आँखी खजूरे से जा। सलोनी, या सलोनी बिटिया, ब्रेड पकौड़ा खाबू लाला? हाँ बड़की मम्मी, हम खाए के बाटे। जा यहाँ से जा, मगरमच्छ जैसे तोहार सकल सूरत देखी के हमार लड़के डराई जइहैं। हाँ, चली जा, ऐसा नहीं हाथों में बाटे पलटा, पलटाई देबै अब मारी मारी के। जाई त बाटे, लेकिन याद रख्यो, जे बुरा करत ही है, ओकरे साथे बुरा होती है, बुरा होती है। हाँ। चली, चली, जानी गए ना, अब केतना बतइबे? ये बड़की जीजी ही नहीं की निकारा एक ठे चैला, आ दाग दिया भतारी काटी के। डराती नहीं है तुमसे, जेतना हमरे डराई थी है जीजी, वहू के डरी लागे के चाहिए, हमन के संगरी दी अखिया ही हुआ दी है जीजी। का चाहती है और प्रसाद लिए चाहती है का? प्रसाद दी है, प्रसाद बहिनी, प्रसाद। तोहरे लोगन के प्रसाद ना प्रसाद ही हुआ है, प्रसाद कम परेशानी ढेर हुआ है। कही थी तोहरे लोगन के एक बेरी हमरे वीरेंद्र जी का हमरे कब्जा में आवे दिया, के बाद तोहरे लोगन का मुंह तोड़ी जवाब ना दिहन, त हमहू छोटका बड़का नाई, हट तोरी का। वीरेंद्र जी, ओ वीरेंद्र जी, कहाँ हो वीरेंद्र जी? अरे हमरे आँखें खजरा आई जा, हमार जियरा धकर धकर होती है दादा। या वीरेंद्र जी, राम दे हम किरिया खा कही थी है, सुसाइड कइ लेब सुसाइड। वीरेंद्र, ओ हमारी मनसेधू वीरेंद्र, वीरेंद्र हमारी सैया, हमारी बलमू। वीरेंद्र कही तहा हमसे लुक्का छिपी खेला भरी ना, नहीं तोहरे लिए नीकी ना हुई। ओ वीरेंद्र, वीरेंद्र जी, एक तो हमरे दादा हो दादा, तना ठंडी लागती है तोहरे माई बहिन के वजह से, आ तोहरे भौजाई के वजह से। ऊपर से तू कहाँ गए हो, लुकानी हो? चूहा कबिल ढूंढता नहीं लिहा हो लुकाए खरती। ओ वीरेंद्र जी, कही त बाटे, धोखाधड़ी हमें पसंद नहीं। अगर तू हमें धोखा दिया कोशिश करबा त राम दे किरिया खा कही थी है, या त तू है मार दिया बा, या त खुद ही मरी जाब। हाँ, ई की नाता कही थी है, हमसे लुयल रहो, लुयल। देख छोटी देख, इसको लुयल नहीं बोलते, लॉयल बोलते हैं। तो कैसी बातें कर रही है, जब तुझे बोलना आता ही नहीं तो बोल क्यों रही है? देख, आपन भाषण तो हम्मै दिहे भई ना, अंग्रेजन के औलाद, अंग्रेजी पढ़ के तोर फायदा का भय? बने तो हमार सौतिनिये न रे भतारी काटी, हैं? हम्मै तो लग नेता वता से बियाह करबे, बिजनेसमैन से बियाह करबे, लेकिन नाही, बहिन के खुशी तोसे बर्दाश्त नाई भय। तो तोका सौतिनिया बने के रहा त कवन जरूरी रहा डिग्री उग्री लिया के? कवन जरूरी रहा? हम त कहेन डीएम बनबे, कलेक्टर बनबे, और कुछ बनबे। लेकिन नाही, तोका त बड़ा चस्का लागी रहा सौतिनी बने के ना, बनी गया सौतिनी। हमरे मर्दे का करिया चाले खरती हमरे कपारी पे आ बाटे ते। कही त बाटे दीदी, ते बड़ी है, यही की नाते तोरी का करी थी है रेस्पेक्ट, रेस्पेक्ट करी थी है तोरी। अगर छोट होता तो झोंटा उखाड़ उखाड़ मरते। रेस्पेक्ट नहीं होता वो, उसे रिस्पेक्ट बोलते हैं। अगर फिर से जब हमें पढ़ना पढ़ावे के कोशिश करबू ना, त झोंटा उखाड़ लिया, भुलाई जाब कि तू हमसे बड़ी हव। सौतिन कहूँ के, या सौतिनिया, सौतिनिया रहता, सौतिनिया रहबे, कलंक है, कलंक ते हमरे मर्दे के माथा पे, हमन का जिंदगी मा उजाला का अंधेरा ढेर लइके ते आए बाटे। घर वाले ना खुश, हाँ, बाहर वाले ना खुश, हमारी मनसेधू तो ना खुश, ना खुश, बिल्कुल ना खुश। एक बात बता मुझे छोटी, तुझे हुआ क्या है? सिर्फ तू ही नहीं ठंडे पानी से नहाई है, मैं भी नहाई हूँ। तो तुझे इतना गुस्सा किस बात पे आ रहा है? हाँ? कि एक दो लोटा तेरा ज्यादा हो गया? एक लोटा ज्यादा हुआ चाहे दुई लोटा, हमें फर्क नहीं पड़ती। नहुआई तो नहुआई नहीं। हाँ, तो तू अपनी गलती क्यों नहीं बता रही? ना तू गुड़िया को मारी होती, ना वो लोग हमारे पीछे पड़ते। जहाँ तक मुझे पता है ना, ये लोग बहुत अच्छे इंसान हैं और अगर इनके साथ कुछ भी बुरा हुआ तो ये सब बहुत टेढ़े बन जाते हैं। चाहे टेढ़े बने, चाहे सोझ बने, I don't care. ये दीदी, हम्मै कौनो केयर पियर नाई बाटे। अब चाहे जवन हुए, अपने मनसेधू क ना छोड़ब, हम ना छोड़ब, और गुड़ियावा के मार डारब। काहे कि ऊ गुड़ियावा हमारे सौतिन बने चाहत झेलब, हम ना झेलब। लेकिन जहाँ तक हमें पता बाटे, गुड़िया का बियाह भा बाटे, बियाह। ना उनका बियाह भा होता तो हम कइ लिया तनी। भले हमसे 10 साल बड़ी है, तो का भय? का बोलो कल्लू, का बोलो, बताई दे तो फिर से। कही थी हमार राह छोड़ दियो और हम कुछ नहीं जानी। ए कल्लू, कल्लू हो, तू तो कहत रहे हम सबसे ज्यादा सुंदर है नी। हमरे दोनों बहिनी बड़ी नीक लागी थी है तुम्हें। कल्लू हम कही थी है, अपने घटन बिटिहिनी ढूंढ के तोहर बियाह कराई दे, भले तू काला है तो का हुआ? तुम काले हो तो क्या हुआ, दिल वाले हो। बहिनी लोग, भैया लोग, ई सच्चाई जाने के बाद कि इनके लोगन के कारण हमरे मम्मी घर बर्बाद होती है, इनके लोगन के हम सुंदरी कहब, सुंदरी? ना, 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 सुंदरी तो बहुत दूर की बात है। इनके लोगन के अपने घर के नौकरानी बने के ना हम कहा। बस हम कुछ ना जानी थी, राह छोड़ो। अबहिन हम अच्छे मूड में हन, हमरे बड़की मम्मी आज खिचड़ी बनाई है, आज हुआ खिचड़ी, तो हमें खिचड़ी खाई दिया। नहीं जानती नहीं है, हम बहुत दूर चला जाबे अब्बे। कल्लू, ना तोहरे मुँह पर स्माइल है, ना तोहरे मुँह पर गुस्सा है। अगरी होई जाओ, अगरी। एंग्री होता है, ना कि अगरी। या कल्लू बेटा, कल्लू बेटा। Don't call me बेटा, ओके? दोबारा अगर हमें बेटा बोले, तो तोहरे दोनों जनी के नट्टी पे ना हम चढ़ी गए, तो हमहू एक ठो माई का बेटा नाई। तुहे का लगा, खाली टीवी में बाहुबली होती है? ना, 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 असल में भी बाहुबली होती है। हम होई बाहुबली। बाती में तो तोहरे दम है बेटा, लेकिन तू हमन से काहे रिसियाने है? कबियरी बोले नी ना, हम माई बेटवा ना बोले, नहीं जानती नहीं है। और हाँ, मूड अच्छा है, खिचड़ी खाए के दिन है आज। आज हुआ खिचड़ी, मौसम भी अच्छा बाटे, ना घाम बाटे ना छाह। हाँ, नहीं तो पता नहीं कि भारे हट जाओ राही माई के। आगी लगाई जाए, इतना ठंडी है और कहते हो ना घाम बाटे ना छाह। कही थी राही माई की हट जा, बहस ना करे चाहिए थी। अगर हमसे बहस करबू तो जरता खिचड़ी थोबड़ा फेंक दिया बाय। ओ छोटी, छोटी रे, ये बहुत गुस्से में लग रहा है, इसे जाने दे। लेकिन तू गुस्सा काहे हो कल्लू? पहले तो बड़ा सुंदरी सुंदरी कहत रहे हो हम्मे, अब गुस्सा तू काहे होई गए, कौने बाती पे? हम गुस्सा चाहे जौने बाती पे होई, बस तोरे लोगन के थोबड़ा देखे ना चाहिती दोबारा। अगर हमरे सामने आइबू तो चील ही कौआ का निकाल के तोहारी आँख हम खवाई देबै। ना देखबू, ना हम्मे खाली। बड़ा यहाँ घर का मनई खतरनाक है। मनई तो छोड़ा, बुढ़ावा, लड़िकावे, कुल खतरनाक है। हाँ, त कदम कदम पे खतरा है, बच के रहो, खास कई के हमसे। अगर ई हमरे गुस्सा आए, तो खाली तुहई ना, तोहरे मर्द के भी दौड़ाए दौड़ाए मारब। भुलाई जाब, भुलाई जाब कि तोहरे लोग हमारी काव लागत हो। तुम ऐसा कैसे बोल सकते हो कल्लू? वो तुम्हारे चाचा हैं। हाँ कल्लू, तोहार चाचा हुआ, अपने चाचा कैसे बोले के चाही? चाचा बाप समान। हाँ, हाँ, बड़ी होशियारी बनती है ना, उ तो वक्त बताई, उ वक्त बताई कि वो वीरेंद्र हमार हुआ ही की है। चला हटा राही माई की, हम्मा बड़की मम्मी के हाथ खिचड़ी खाए की है, सराती जाती है। इतना कुल ठंडी है, ऊपर से तोरे लोग बिलार बनी हो, करिया करिया राह काटती है हमार। एक बात कान खोल के साफ साफ सुन लिया, don't provoke me, जानी? वाह रे दीदी वाह, ई तो इंग्लिश झारी का गा बाटा। मुझे तो लगा था इस घर के लोगों को कुछ आता ही नहीं, लेकिन इस घर के लोग अनपढ़ कम, पढ़े लिखे ज्यादा हैं। इनके मुंह लगना मतलब कि खुद ही कुल्हाड़ी पर पैर मारने के बराबर है। तो का इतना प्यार से हमें समझावती हो? डाइनिया सौतिनिया, दूर रहो, दूर, हमसे दूर रहो, हमरे मर्द से दूर रहो, जानियो, नगिनिया। गजब बेइज्जती है मेरी, मेरी भी कोई जिंदगी है? प्यार से बोलो तो बुराई, गुस्से से बोलो तो बुराई, बोलो तो बुराई, ना बोलो तो बुराई, क्या करूं मैं? ये, ये मटकी दे, हमहू के दे, सबकै दिए, सब खात हैं, खाली ते हमही के छोड़े है, का है? कही थे झिनकू के पापा, पनिया ढेर होई गा बाटे, तनिक सुखाई जाए दे खिचड़िया का। या नानी, जब खिचड़ी सुखाई जाए त खिचड़ी मजा का आई? पनिया खिचड़ी त नीक लागती है। हमें चाहिए, हमें दियो, दिया, हमें नहीं जानती ना, हम मटका तोसे हम कइले बा कट्टी। या घर बरे के बाँट दिया, हमें डाँट दिया। दई दा बड़की जिज्जी, दई दा ना, बड़े जने तुहे बनउहे ना दीहे, हमन के खाए ना दीहे। मेरे मटकी पतोहिया दिहे ना, दिहे ना, बना रहा के। दिन भर नाची, आज खिचड़ी खाती, दिन भर घरे बैठा बाटे। अरे तो हमार बेटा बिल्कुल हमरे गा बाटी। का कहिया? सही कहा था, बिल्कुल तोहरे गा बाटे। तू तो दिन भर नाचती रहती हो, इनके घरे, उनके घरे, इनके कामे से, उनके कामे से। हैं? ऐसे तोहार बेटवा बाटे, और कहत हो हमार बेटा हमरे बगा बाटे, चोरी ऊपर से सीना जोरी। या बुढ़ऊ, हमार बेटवा हो तो हमरे पे ना जाई त का दूसरे पे जाई? बुढ़ऊ टूढ़ऊ तोहरे पे जाई हो नटिनियो? या बनवारी के पापा, हमारी बात तू कान खोल के लियो सुनी, कहित बाटे, तोहारी बेटवा कुल तोहरे पगा बाटे, तोहारी बिटिया तोहरे पगा बाटे। जे हमरे पगा होते ना त शुद्ध शुद्ध होते, एकदम पियवर घी घातानी। जानो, गऊ होते गऊ हमारी लड़िके। तोहरे पगा बाटे यही की नाता साँड़ घातन बौरानी है। हाँ। ऐसा ना कहा सासू अम्मा, ऐसे हमार बाबूजी बड़ा नीक हैं, बहुत ज्यादा। सुन रे, सुन पनखवा, सुन रे, हाँ? दतुली, हमरे पतोहियन के लिए हम खजाना होई, खजाना, जाने। हाँ, तो अलग बात है, तनिका इज्जत उज्जत करते ना हमारी, मरद त कबो समझे ना, हम ऐसा अपने गोड़े का धूरी समझे बाटे। गोड़े का धूरी समझते हैं तो अपने बराबर तुम्हें बैठा के हम खाना खवाते नहीं। या पतोहिया, इन्हें समझाता इनसे हम कितना प्यार करी थी है, कितना इन्हें मोहाई थी है, लव करी थी है, लव। हाँ, नहीं तो I love you। हाँ, ये हमार बाबूजी, सासू अम्मा तुमसे बहुत प्यार करती हैं। आओ कहियो, सासू अम्मा, बाबूजी तो बड़े प्यार से कहत हियो, वनहु का ससुर पापा बोलो। आओ, का होइगा सासू अम्मा, ऐसा काहे बोलती है सासू अम्मा? हमार पतोह रानी बौरानी है, बुढ़िया बौरानी है। तू बुढ़ा मटका ना, तू कमे बाटी, कमे बाटी तो अपने बुढ़ावा के बाबूजी बड़े प्यार से बाबूजी हई, बाबूजी हऊ, बाबूजी खाना खाबो। हम अम्मा नहीं, सासू अम्मा। अगर हम सासू अम्मा कहियो, त बुढ़वा का ससुर पापा कहे के परी। जानियो, अगर हम अम्मा कहबो, तब बुढ़वा के बाबूजी कहियो। नहीं जानती ना है, दुई अखिया ही करबो, त आँख निकाल लेबा, बड़ी बड़ी आँख निकाले ताकती है जवानी। बड़ा बुराई है बहिनी, का करे या काम ना करे। Hello, excuse me. हम ई नाई तोहरे लोगन से पूछे आए हन कि हमरे मनसेधू कहाँ है। बस एतना हम कहे आए हैं, यानी तोहरे लोगन के जौन पासा बाटे ना, कबो तोहरे लोगन के ओरी न पलटी। अगर पलटी जाई त हम ओका अपन इशारा पे नाचे से मजबूर कई देबा, मजबूर। हर वखत तोहरे लोग अपने आप ही काटी दमक बच्चा समझते हैं। लेकिन ई त डायलॉगवा मटकी ललकी दखिनहिया का हुआ है, ई काहे मारे लागिस? संगति का असर हुआ झिनकुआ के पापा, संगति के। बड़े दिन से हमरे घर में हई, खात पियती है, देखती है, बोलत चालती है ना, यही की नाते सोचती है हमन के बोलिया बोलिया। अब कान खोल खोल सुन लियो, मनसेधू हमार हुए, बीरेंद्र पर अगर केउ अपन काली नजर डारी ना, तो आँख निकाल के हम ओकरे हाथ में रख दिया बाई। ओए, ओए हमार नानी, हरियन ताकव त, ताका हरियन। ये बूढ़ा टूढ़ाओ, अबहिन तक हम तुही से बतुआई थी है, केहू दूसरे से ना जानी। का कहा थी रे जुल्फैया? का हंसती है? का खजाना मिल गए? ना, ना, नहीं सासू अम्मा, हम ओकरे बतिया पे नहीं हंसे हैं। हम यह बतिया पे हंसे हैं, हमरे बाबूजी के सामने, हमरे सासू अम्मा के सामने कौन मियाँ के बोलती है, देखा डरी नहीं है तनिका। बतिया तो हमरे पतोहिया का ठीक ही है। का रे, ते हमरे मुहारा प ठाढ़ होई के, आय? हमरे खाई के ते हमही के आए है समझावे, रास्ता बतावे। अब चाहे जवन तोहरे लोग समझाओ, लेकिन अगर हमरे मर्दा के एक्का खरवच आई त तोहर लोगन के हम मुआई देब मुआई। छोड़ब ना जिंदा, जानी जाया। यहाँ वहाँ का ना बिटिया होई, गाँवे वावे का, बम्बई के बिटिया होई, बम्बई का। अब बम्बई के बिटिया बड़े खतरनाक होती हैं। अगर लगबो न कबहू है, तब पता चली। ओए, ओए डाइनी के औलाद, हमार बात सुनी, ते आके हमरे बुढ़िया का उल्टा सीधा बोलत है, तोरे डरी ना, डरी ना तोरे लागत रे? ए बुढ़ऊ, डरे कैसनी? आ तुहसे हम काहे डराई? तोहारी और पतोहिया तो तुहसे न डराती। हैं? हम काहे डराई? बार खोले रहती है तोहरे आगे। हम तो सोचे रहन गाँव के पतोहे घुघुट काढ़े रहती हैं। हमार पतोह हुए, वनहरिया अपने हिसाब से रही हैं, ते हमार पतोह नाई हो से जाने। और हाँ, दोबारा हमरे बुढ़वा के अंट संट बोलबे त तोर करेजा हम काढ़ लेबै। हमरे बुढ़वा के हमरे बादे और के रेरियाई टेरियाई न सकती, नहीं जानी जायो, तोहरी जान ले लेब न टुल्लो। पर ये बाप, कितना दोनों जने लड़ते ही रहती है, कितना एक दूसरे खरती जान देक तैयारी है। बाप रे बाप, जनवा लेक तैयारी है। गजब के बूढ़ी बूढ़ा हमरे यहाँ बहिनी भैया लोग, गजब का। का ताकती है, का ताकत है? लीला बे, लीला बे, अब हम खड़े हमरे बुढ़िया के, भाग यहाँ से, भाग। जाइत है बुढ़ऊ, जाइत है। ढेर ना बोला ना, टंगरी पकड़ के तार खींच लिया भाई, हाँ। हरिया ना रे, हे बादर ना बंजर है। ये हरिया ना, तोर हिम्मत कैसे बा हमरे बुढ़ऊ के बोले के? कैसे हिम्मत भाई? चले आना तो जान ले लिया भाई, हाँ। भगबू? कहाँ तक भगबू ठगनिया का बिटिया वो? कहाँ तक भगबू? आज मार दा बैंड बाजा बज जाई तोहार। बनवारी का अम्मा, वो बनवारी का अम्मा, कहाँ है भला भाई? ये बनवारी का अम्मा, बनवारी का अम्मा, तोहरे घरी का मेहरारू दादा छता पे चढ़ी के दारू पियती है, दारू। हमें त थाह लागे, उ तोहार पतुआ हुए, पतुआ, लेकिन कबवा का देखेनी ना तोहरे घरे। बनवारी का अम्मा, वो बनवारी का अम्मा। ए आगे लागे जाए बहिनी, ई बुढ़िया बोलती नाई, मने हमें कम्मे आंके ही कम्मे, अइसन लागती है जैसे उ ऊँच है, हम नीच हैनी। हाँ, अइसन लागती है, बोले दी त एकरी जबानी कटि के गिरी जाई। अरे अइसन कउनो बात नाई है हो बूढ़ा टूढ़ा, मने देखव ले हाली, तू हमसे बड़ी है बड़ी, अउर त कहती है ऐसे नाई होती, तुमसे बड़ी होतेन ते ना बोलतेनी, त कउनो बात ही नाई रहा। अब देखा छोटे हन तुमसे। त तू घरा मा दुलहिनी बनी का बैठी हौ, आ तोहरे छत पर चढ़ी का उहे टंडव करती है टंडव। कहाँ, कहाँ बिलगाती त नाई है हो? कहाँ है चाची हमार पतोहिया? ई ले हाली, तोहरे छता पे ना, हमरे छता पे। वही खपड़वा पे चढ़ी बा भतारी काटी, आ हथवा में सीसी उसी लिहे हई, जैसा खम्हा लिहे हई, पौआ, पौआ जौने कहाँ। नहीं तौ, अब हम त कही थी, पी के लुढ़की जाई बहिनी, लुढ़की, आ हमन पे इल्जाम आई। वैसे एक बात ही कही काकी, तोहे अखिया खोलावे का जरूरत ही बाटे। हमारी कौन पतोहिया दारू पिए लागी सी हो? आज से पहले हमारी पतोहिया भांगी न खाए ही कबो। ने हमरे अखिया मा कौनो प्रॉब्लम ही ना है बहिनी, उ तोहरे पतोहिया है। केहू से पूछे हन त थाह लागी तोहरे पतोहिया है। अब न यकीन हुए त चल के देख ले, तोहार बिटिया वही मरिया थरिया उरिया लइके जाती रही आरती पूजा करे मंदिर पे। चले बरहिया में टकना बनी तोहारू पतोहिया। बिटियावा से मतलब तोहार बाटे गुठुली? काहे बहिनी, तुहैं कैसे लागती है कि उ गुठुलिया हुए? खाली गुठुलिया पूजा पाठी करती है का? या चाची सही कही, हमार गुठुलिया बिटियावा करी पूजा पाठी। काहे कि हमरे दुई बिटियावा अउरी ही, ये रख पहिले ऐसा होई होई गई साड़ी ऐसा से, ना कुछ करे ना, ना धरना, खाली मुड़ पटक के मारना। ना ससुरारी जाती है, ना को काम करती है, ना लड़का पड़िका देखती है, खाली एक एक थरिया खाई ली है, ठूस ली है, निक निक पहिन ली है, ओढ़ ली है, उनका काम डन ना होई जाती है। देखा बहिनी, हम ई नाई कहे आहन कि तोहार बिटियावा कवन कमवा करती है आ कवन नाही, लेकिन चलि के उ जौन तोहरी पतोहिया है, बटोहिया, वहाँ भतारी काट के हमरे खपड़वा पइके उतारी ले हमारी बहिनी, नाई ती जानती नाई है। पुलिस उलिस के हम दुआरी पर आज तक चढ़े ना हयन, हम थाना का मुँह न देखे हयन। तोहार पतोहा हर गिरिहा लद्द से नीचे, वहर पुलिस हमरे घरे आके पहुँची। यही के नाते कही थी है, चल के अपने पतोहिया का कही दिया, नीचवा उतरी जा नटुल्ली का, चाहे कुर्सी उर्सी लगाई का सीढ़ी उढ़ी, वका उतारी लिया पकड़ का जबरदस्ती। ठीक है, रुकी जा काकी, हम आई थी भीतरी से, हाँ? ने, ने बहिनी, भीतरी ना जाओ, अगर लाठी लावे की है तो वह देखो मारे कुल बास वासी परा है, वही मैं की एक ठे उठाए लाओ, उठा। लेकिन तुम्हें कैसे पता काकी हम लाठी आने जाई थी है? बहिनी, आज से गउँवा में ना है न, जुग बीत गए जुगी, लड़का पड़का जवानी नाती पोता जवानी बियाह शादी होई गए। अत हम जानबी ना, तोहर पतोहिया ई हरकतवा करी, त तू का करबू, लठिया उठैबू ना? उहे मोटका उठाई ला बहिनी, मोटका। चला काकी चला, अब बतावा कहाँ है हमार पतोहिया, बतावा कवन पतोहिया वाला लड़की मटकी दखिनहिया कवन हुआ है? आज इनका लोगन का बदरा नहु कहे, मार कम पुर्जा पुर्जा ढील कई दिया भाई ढील। आवा हमरिया पीछे पीछे आवा, लेकिन तुहैं एक बात का ठाह नाई बाटे। उ न मटकी पतोहिया हो, न ललकी हो, न दखिनहिया हुए। का कहियो काकी? या बहिनी कही थी हमरे पीछे पीछे लगी रहा, आवा। या काकी ऐसी चलाओ त तनी के नजदीक परी तोहार घर, वैसे घूम घाम के जाए के परी। आवा काकी। ठीक है बहिनी, जैसनी तू कहाओ, चला वैसे ही चलाओ, चलाओ। सबेरे सबेरे ना दादा बड़ा ठंडी रहती है, लेकिन का करी, अब पूजा पाठ जरूरी है। हाँ, ठंडी के मारा पूजा पाठ ना करो, घर में घुसरी रहो, घुसरी। हाँ बहिनी, जैसे मुसलमान के लिए नमाज इम्पोर्टेंट बाटे, वैसे हिंदू के लिए पूजा पाठ। तो सब जने बस ऊपर वाले का तनिक शुक्रिया अदा करा करो, नमाज चाहे पढ़ा चाहे पूजा पाठ करो, बाकी सब अपने अपने धर्म के हिसाब से ऊपर वाले का शुक्रिया अदा करे, काहे कि ई जिंदगी बहुत इम्पोर्टेंट बाटे। बड़ा मुश्किल से इंसान के जिंदगी मिलती है, और हम्मे तो पाँच पाँच खुशियाँ के लगे नसीब भय बाटे, तो काहे ना हम ऊपर वाले का शुक्रिया करी, काहे ना भगवान का हम पूजा पाठ करी, कि नहीं बहिनी? बस ऊपर वाले का दृष्टि हमरे ऊपर बना रहे, हमरे परिवार के ऊपर बना रहे, हमरे पूरे सब्सक्राइबर के ऊपर बना रहे। सब जने हंसत खेलत ही रहे, खुशी रहे, खुशी। मैं तो खुश रहती नहीं हूँ, खुश नहीं रहती मैं, तो किसी और को खुश कैसे रहने रहत बाटे, काहे ना खुश रहबू? आई दारू वारू काहे पियती है? अपनी आँख फाड़ फाड़ कर देखो, कौन हूँ मैं? तुम्हारी भाभी हूँ मैं। राम, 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 राम। कौना मुसीबत के छाया हमरे ऊपर परि गई दादा। सबेरे सबेरे हम कुलच्छिनिया का मुँह देखब त हमारी दिन खराब हुई। ओ मेरी सिस्टर इन लव, मैं तुम्हें एक बात बता दे रही हूँ, सुबह नहीं है, शाम है शाम। और देखो, निकला भी नहीं है घाम। हाँ, ई तो अच्छा से याद है सुबह है कि शाम। पियती काहे ही हो? हमरा खानदान का नाक कटइबे बाटी का? मुझे समझ नहीं आ रहा है कि तुम्हारे खानदान के पास नाक कितना है। बार बार कटता है, बार बार कटता है, बार बार कटता है। पूजा करे जाइत है, पूजा। अगारी हमरे राही में बाधा बनबू त जानी जाए, हम तोहार झोटा उखाड़ी लेबै। गारी ना दिए चाहिती हम। हाँ, वही ने नहाई धोई है तो गरियाई कहीं ना, अपन जबानी ना खराब करबै। अरे तो दो ना, तुम भी गाली दो ना। कौन कहूँ कि तुम्हारे परिवार वाले मुझे गाली नहीं देते, वो सब देते हैं, तुम भी दो ना। अरे, ये क्या? ये मेरे कमर पर क्या है? अम्मा, ते यहाँ का करत है अम्मा? बिटिया, अम्मा, केहू का मुँहे पता चला कि ये नानी यहाँ आए का नौटंकी करती है, दूसरे खपड़ा छपड़ा चढ़ी का। आय? मने चारी बात हमें सुनावे चाहती है, चारी बात। ए, नहीं, नाई लाग, नाई लागी कि गंगा राम का बिटिया कमाई नाई है, मार दी है अन्हाई। हे सासू अम्मा, सासू अम्मा, हो दूसरे घरे काहे तांडव करती है? राय द्या सासू अम्मा, राय द्या। करनी का फल एका मिली। कहिया मिली एका करनी का फल? कहिया मिली? ई दारू पियती है, दारू है बादरनवा। अंग्रेजन, हम तो कहन खाली बोलते अंग्रेजी है। ई दारुआ अंग्रेजी पियती है। कल मोही कहूँ का, छछुन्नर का औलाद, छछुन्नर का नाती, कहाँ न कहाँ से आई के हमरे कुंडरिया में बैठा रहा, एकर दुआ से हुआ, दुआ से। आई के हमरे कुंडरिया में कुंडरी मार के बैठ गा है। ऐसा लग रहा है कि जैसे मेरी सासू माँ जी इधर आकर बड़बड़े बड़बड़े कर रही हैं। वैसे मैं एक बात बताऊं तुमको नंद रानी, मेरी जो सास है ना, वो सास कम सासत ज्यादा है। हाँ? ये का होती है जीजी? ए जीजी, तुहे आवत देखन पीछे पीछे हमहू आई गएन, लेकिन यहाँ आके देखन त बूढ़ा टेका लगाए ठाड़ी है। कहे जीजी, गिरती है त गिरा द भतारी काटी का। अरे नहीं हमार भौजाई नहीं, ऐसन बात ही नहीं है। ए बादरनवा दारू पियती है दारू, वह देखो कहाँ चढ़ी के दादी के खपड़वा पे। ये हमारी बच्चा, वह तो हम कहे नहीं आई के रूपमती से कि चल के देखा तोहार पतोहिया हुए, लेकिन हमें अंदाजा त नाई रहा कि ये इनका पतुआ हुआ, वह इनका बेटवा का दूसरी मेहरारू। लेकिन दादी, तुम्हें कैसे पता चला? हे बिटिया, हमें अब ढेरी पढ़ना ना पढ़ावा, दुनिया देखे हन दुनिया। एकरे संहरिया जैसे तोहार बूढ़ा बरतउआ करती है ना, जैसे पेशियावती है ना, वही हिसाबे हमें पता चलती है। ई यहाँ घरी का एक ठो फालतू मेंबर हुआ, मेंबर। जेकर यह घर में जरूरत ही ना रहा, तब आई के तोहरे लोगन का कुंडरी में बैठी गा बाटी, गुलटी आई कई कि नाई बहिनी, सही बोले नी ना? वसम दादी, वसम, तू तो अंदाजा लगावे में नंबर 1 ही बाटिउ, लेकिन दादी ई राज का राजे रख्याउ, केहू से बतायउ ना। नाही बिटिया, नाही बतावे जाबे, नाही बतावे जाब हमारी बिटिया। Thank you दादी। Thank you बहिनी, कौनो बात ही नहीं, कौनो बात ही नहीं, लेकिन सबसे पहले आके हमरे खपड़ा पे की उतार दियो, नहीं तो जेका ना जाने कुहा जानी जाई, जौनी मेरी कई चिल्लाती है, लिलाती है। बीरेंद्र जी, ओ बीरेंद्र जी, इस घर वालों ने तुम्हें कहाँ छुपा कर रखा है? बीरेंद्र जी, तुम कहाँ हो? भाग गए क्या हमारी डर से? बीरेंद्र जी, बरसात के मौसम में, ठंडी बाटे हो ठंडी, न कि बरसात। ठंडी के मौसम में, तन्हाई के आलम में, मैं घर से निकल आई, बोतल भी उठा लाई। हाँ, अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने दो, भरी ठंडी में पी लेने दो। बड़ी खतरनाक है। या दोबारा तू गाना गायो ना, तोहार गाना सुनी तो हमारी कानी फटी जाई। अम्मा, और काली करा, हमें जाई जा पूजा पाठ करे जाई थी है, या के वजह से हम यहाँ अपन पूजा न खराबी करब। ये हमरे पूजा में विघ्न डारिया करती, हमरे आगे आई बाटी। टेंशन नोट हमारी बिटिया, एन हमारी मारी आज हम बनाए देब 2000 का नोट, जेका केहू ना पूछी। हाँ, नहीं तो। वो डैनिया, डैनिया रे, तोका के कहे रहा रे दारू पिए का? दारू पिए त पिए रूपमती, गंगाराम के धिया के ते नाव खराब करे तुली बाटे, मुनीराम के ते नाव खराब करबे। लागत है जीजी, एका अपन हथवा गोड़वा प्यारा नाहीं बाटे, तभी ना एक मिली धमकी दई के गई ही। अब एका देखा जीजी। अरे बहिनी, अब का बताई, इन्हन का खिस्सा खलास ही करे के बाटे। या बूढ़ा, मार दे बहिन, तो होश में नाहीं बाटी, मार दे दो चार डंडा, मार दे, होश आवे के बाद देह पिराई ना, तब पता चली। हाँ, हमरे बूढ़ा के हाथ का मार। ये अम्मा, अम्मा रे, चाहे मार, चाहे गरिया, देर होते, अब हमार लड़का रोवे लगी, हमें जाई दे, अम्मा जाई दे। अच्छा ठीक ही है, जौन मना कहे तौन तोहरे लोग करा, हम दूसर राह पकड़ लेती है, ठीक है? कराओ। हे, मेरी नंदरानी कहाँ गई? कहाँ गई मेरी नंदरानी? ओ नंदरानी, नंदरानी, कहाँ हो तुम? आओ, हम साथ में मिलकर पीते हैं। भतारी काटा, ना सुधरबू तू। ले। वाह बूढ़ा, यक्का झटका म दिहू तू पटका। अउर नाहीं त का रे पतोहिया, बुढ़ाई गए त हमरे हड्डी में जांगर नाहीं बाटे का? केतना बूढ़ी ना होई गए आनी कि केहू पटकी ना सके। यक्के दाई में त सासू अम्मा बेहोश होई गई, बेहोश। बड़ा जोर का झटका दिया बाटी। देख रे पतोहिया, देख, जियती है कि मुआए उठी। देख रे पतोहिया। ने सासू अम्मा, हम जाब अभी नाहीं देखा है। ए सासू अम्मा, अगर मर वरी गई होई, भूत बनी गई, त हमन का डरवाई फिरी। सासू अम्मा, नाहीं, नाहीं, बहुत गलती भा सासू अम्मा के संघरिया। ये माई लोगे उमरी वरी नाहीं बाटी, करती है नाटक। तनी खोला अपना दिमगवा का फाटक, आ नाहीं त अब मारी मारी ही चटकाई देबा तोहरे लोगन का हड्डी। खेलबो ही भतारी काटा लोगे कबड्डी। का? राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है। मने तोहरा बहिन हुआ ती रहे कि रछछिन रे, हाँ? मने अपने भाई के संघरी ऐसा क्यों करती है, करती? जैसन तोहरे करती है, छोड़ दियो, छोड़ दे, हम नहीं जानती ना, जनवा लाई लेब दूना जानी का। ये भैया, भैया हा, हम ता कहेन तू भौजाई से पंगा लइके गलती किहा गलती, लेकिन अब हम्मै एहसास भा तू गलती ना भैया, बहुत ही बड़ा गलती किहा, महाभारी गलती किहा। खाली तोहरे माई लोगन के ना, तोहरा कचूमड़ बनइहैं हमारी भौजी। बस तू देखती जाओ भैया। या भैया, अब तुहें हम छोड़ देबे त कैसे काम चली? जानत ह दुई गाँव लामे आए हैं तुहें लइके, दुई गाँव लामे। यही के नाते इतना टाइम लग गए। माई कहीं ले जा गड़हिया में फेंक आओ, अपने गड़हिया में फेंके हुए तन त नजदीके रहा, मनई वनई रहे, तुरंत तुहें सब निकारे लगत। लेकिन यह फेंकब त भैया यह न मनई है न मानुख। ए भैया, जड़ाई जाबो जड़ाई बड़ी विधवती, लेकिन ई अफसोस न मना भैया कि बूड़ी जाबो बूड़ी। भैया नापे हयन गठिया भर पनिया नाई बाटे, बस यतना होई तोहरे संगरी कि तू माटी आ पानी में नहाई लेबो, नहाई लोट लेबो, काल कलौटी खेल लेबो भैया। हाँ? कही थी हमें छोड़, छोड़ हमें ये चंपा कलिया, चंपा कलिया रे बादारा नमा, ते अपने ससुरारी काहे न जाते रे? हाँ? ये हमरे बापे के संघरी संघरी हमरे करिया जाते झाझर करती है। कही थी थिर थपने से रहे भैया, नहीं सही में अब धम्म से फेंकब, धम्म से पनिया में जाबो। अब जानत है गटैया केतना पनिया में फेंकब। हाँ, अभी त गठिया केतना पनिया में फेंके कही थी है। धम्म से ना रे दीदी, झम्म से। ये हमारे भैया जानती हो, बहिन हुई त दया खाई थी है, दया। तुहें गांठ भर पानी फेंकाबे, लेकिन अगर भौजैया होती, जवन करमा तो ओकरे संघरिया कइ ढारे हाव, उ तुहें बुड़े भर के पानी में फेंकती, वही लागे वही बुड़ उड़ी जाते, और जाने। नाही, हम यकीन नाही करब तोहर लोगन पे। दखिनैया हमें बहुत प्यार करती, हमें बहुत मुहाती है। उ तोहरे लोगन के घत नीच हरकत कई ना सकती है। तोहरे लोग हमें गांठ भर पानी में फेंकत हियो ना, उ चुल्लू भर पानी में ना हमें फेंकती। हमें ओकरे ऊपर विश्वास ही बाटा, भरोसा। या भैया, बस एतना हम कहे चाहब, तुहें त विश्वास ही है दखिनहा भौजी के ऊपर, लेकिन दखिनहा भौजी का विश्वास ऐसे का देखती हौ? उठी गा बाटे, उठी तोहरे ऊपर से। अब दखिनहा भौजी तोहरे ऊपर विश्वास ही ना करिहैं। या भैया, बस हम तुमसे इतना कही थी है, जौन हम करी थी है ना, सहयोग करा, सहयोग। मने एमा सहयोग का बाटे कि तोरे संघरिया हम सहयोग करी? या बहिनिया हमार, हमें छोड़ दे कही थी है, हमारे भौजी हमें नहुआई है ठंड ठंड पानी से, काऊ कम रहा। ए दीदी, दीदी रे, भैया कहते हैं छोड़ दे दीदी, छोड़ दे। जे कहते हैं तो सही में छोड़ दे दीदी। कहानी कही भैया डूबी गई है। खाली हमारी भैया नहाए के आई है, वह माटी से पानी से। हमें छोड़ दिया, हमें छोड़ दे हमारे बहिनी लोग, जितना रुपया कहबो हम दिए तैयार ही है। भैया, हम अपने भौजाई के त धोखा दिए नहीं चाहिती, लेकिन जहाँ तक रहा रुपया के सवाल, रुपया खातिर हम अपने माई का, अपने दादा के धोखा दई दी, वो तो फिर भी भौजाई हुए। बोला भैया, कै रुपया देबा, बोला? 2000, 2000 दिया बा। धत तोरी के दीदी, 2000 रुपया खातिर मने भौजाई के धोखा दिया बा। अच्छा ठीक है, 3000। जा हमारे भैया, तोहरे 3000 पे आग लाग। अरे रुकब रे, 5000 देबै, 5000। बक भैया, 5000 खलती तुम्हें लागत है अपने भौजाई के धोखा देबा। अच्छा ठीक है, ठीक है, ना तोर ना मोर। या बहिनी हमारी 10,000 पे डन, डील डन। मने तोन्हन के लिए 10 हजरवा कम बाटे, त का तोहरे लोग हमार परान लेबू? हैं? 10,000 तोहरे मनसेधू ना तुहैं दिहा हुइहैं कबऊ। हम दीती है 10,000, उहो कम बाटे। अब 2-4 लाख का बात होत त ठीक ही रहती। 10,000 खलती भौजाई के धोखा दी, ताकि भौजाई मार दिया हम्मे, 10 के बदला 20,000 दवाई पट्टी में चला जाए। हैं भैया? भैया हा दिमगवा कम बाटा, लेकिन उल्लू नाई बाटे यानी। ये हमारे भैया, हम जानत ह का हुई का, हमरे केतना दिमाग बाटा। चमगादड़ हुआ तू, चमगादड़। कबो भौजाई का पल्ले चपकबू, कबो हमरे पल्ले चपकबू। बस तोहरा ई लोगी ना, यह करत ही जिंदगी बिताई देबू आपनी। कहित ही हमें छोड़ दिया, हम 15,000 देबै। बस बहुत ही भई रे दीदी, अब इनका भारी हमसे सही ना जाई। 15,000 इनका जा भाड़े मा, पहिले इन्हा फैकाओ, फैकाओ यहीं ताले मा। भैया मेरे तैर के दूर तुम न जाना, भैया मेरे लौट के अंगना में तुम आना। वादा किए हो जो तुम वादा निभाना भैया, वापस आके तुम हमें पैसा दे जाना। भैया तुम वापस आके हमें पैसा दे जाना। हाँ? डरना ना तुम कि कहेगा क्या जमाना, जमाना का क्या है, उन्हें आता है बात बनाना। बहिनी तुम अपने भैया को सताना, यही सिखाया है तुम्हें ये जमाना। जमाना को सिर्फ आता है बात बनाना। वाह भैया वाह, तू तो गायक बन गयो दादा। हमें तो लागे खाली शायर हुआ। भैया हम कहिती बाटे, हाँ, तूफान में कहाँ है दम भैया जो हमें हिला दे, और किसी भी सौतन में दम नहीं भैया जो भौजाई के हाथे तुम्हें बचा ले। या भैया, तोहारी सामत आई गा बाटे या। तोन्हरे त हमारी जिंदगी तबाह कई दिहा बाटे। भैया एंजॉय, एंजॉय करा भैया, हमरे चले नी। भैया 15,000 जौन कहे हो वादा दिए कई ना, भुलाया ना, दई दिहा वादा किहे हो जवानी। या भैया, अलविदा भैया, गुड गुड बाय भैया। या चंपा कलिया बसंतिया, अरे हमर दादा, अरे हमर दादा, दादा हो दादा, ई त मटिया उठा रहती है बापी, अरे बापी का किहे रे अपने भैया के सथवा। अरे दादा, अरे दादा, अब का करी हम? अभी का करबा भैया, एंजॉय करा, एंजॉय। ये हमारे भैया, बस एंजॉय। काया गुगटाई देखे नाही, एमा का लिखा बाटे? ADIBASI, अदवास। करे देखे नाही, अदवास का हुए रे दखिना? या जीजी, वो आदिवासी शैम्पू हुआ है, वका ना लगाया ना टकली होई जाबू, जानी जायो। या नानी तुम्हें ढेर पता बाटे, एका लगाए हम टकली कैसे होई जा? जीजी हम तुम्हें बस आगाह करे चाहती है, काहे कि हमें मालूम बाटे, उ कौने किस्म का शैम्पू हुआ है, एकर तलवा एक ठो आवती है जोड़ीदारी। जीजी हमार बहिनिया लगावत रही, पूरा बरवा कर झरी गए। या बहिनी हम किरिया खाए कहिती है, किरिया खाई के, ई बहुत खतरनाक केमिकल हुए। हाँ, बारी झाड़ देती है, लेकिन जीजी हमार मनी है नाई, त तनिक भर मजा चख लिया दी। जाओ, जा जीजी तनी भर मजा लई लिया, जा। या गुगटाहा हम्मे खाली बहाना बनाई के ई शैम्पुइया लगावे से रोकती हौ। तुहई का लागती है तोहारी बहाना हम समझीती ना। आज यही शैम्पू से मुंह धोइबा, यही शैम्पू से। बार धोई जाते हैं जीजी, बार। हम मुंह धोई चाहे बार धोई, तहर का जाती है, लेकिन आज ई शैम्पू लगाए के रहब। जितने तू रोकती हौ ना, वतने हम नहीं मानब। वहुआ जल्दी जल्दी बेचारा देखी नहाई के आई थे, हाँ। ओके जीजी, गुड लक। हाँ? यहाँ का करे के है हम्मा बहिनी लोग, भैया लोग, वह खुद अपना गोड़म कुल्हाड़ी मारे गई हैं, त मार लिया निकी के। बहिनी लोग, भैया लोग, हम बस इतने कहे चाहती अपने जीजी से कि हमारी जीजी, अगर तू हमारी बात नहीं मानी हो ना, तो मतलब कि अपना गोड़ पर कुल्हाड़ी मारी हो। मान ले जीजी, मान ले निकी के। अब्बे देखा बहिनी, देखा, बस पाँच तक गिनब, अब जीजी के चिल्लाए के आवाज आई। एक, दू, देखी नहीं आ। का हुआ जीजी? लड्डू मिला कि पेड़ा? लॉटरी लागी है का जीजी? का हुआ जीजी, कौनो खुशखबरी है का? हे हमार नानी, जानती रही ऐसे बारू खरी, त काहे ना हमें बताइयो, काहे ना बताइयो? हमार जान निकरी गए दादा, जान निकरी गए हमारी। कब इतना बारी हमारी ना उखड़ा रहा, बाप रे बाप। तुमसे त हम बतैले रहेनी, 1000 रुपया हमार बर्बाद होई गए। हमार जीजी, हमार बतिया ना मानियो, त का भय, अपना घाटा कराइयो। हमार त पैसा के नुकसान नाहीं भय, तोहार नुकसान भय जीजी, तोहार। अरे हमार दादा, जानती हो, जल्दी केहू के बार एतना गझनी नाहीं होत। अज हमारी गझनी है त तोहरे लोग देखै ना सधानी। जान बूझ के जीजी मुश्किल, हाँ, उहे मुश्किल। अरे हमारी बाप रे बाप, दादा, दादा। अरे हमार दादा ई, तू तो बच गई दखिना, फंस तो हम गयानी ना। हे प्रभु, हे प्रभु, हमरे साथे एतना गलती काहे भई दादा? ये हमारी दादा। का होई गए? का होई गए रे मोटकी पतोहिया, काहे चिल्लाती है रे, नटिया फारती है? अब का बताई सासू अम्मा? ए सासू अम्मा, तो छोटकी पतोहिया हमें धोखा दिहिसी है, धोखा दिहिसी है, देखी नहीं। का होई गए रे पतोहिया मोटकी? का होई गए? काहे रोवती है दादा? कुछ नहीं सासू अम्मा, जानती है बारे मा अंट संट चीज लगइबू त इहे हाल होई ना सासू अम्मा। हमारी जीजी धोवत रही दूसरे शैम्पू से, धोई ली दूसरे शैम्पू से जौन डुप्लीकेट है। अरे हमार दादा, दादा, ई डुप्लीकेट है रे पतोहिया। स्टिकर इतना बढ़िया लागी बाटे कि जैसे लागत है मनइवा के मेहररुआ के बरवा झूलती है पिछवाड़वा तक का। ए सासू अम्मा, फटैया तो असली है, लेकिन शैम्पुया नकली है। सासू अम्मा, डुप्लीकेट हुआ है, ओरिजिनल का नहीं हुई। तो हमें पहले काहे नहीं बताए? काहे नहीं बताए? हमें पहला बही लोटब। हाँ, मने देखा ले हाल हमारी बात। का होई गा दादा, का होई गा जीजी का हमरे? ये सासू अम्मा, देख, देख, नैया देख, आपन अखिया फाड़ी के देख, एतना कुल बरवाई कुल हमरे मुड़वा माई के उखड़ा, हमरे मुड़वा माई के। हमारी कुल भुर्रा भुर्रा बार झरी गई दादा। ये हमार भौजी, भौजी, ये हमार भौजी। का हो बहिनी? ये भौजी, तोहर बार झरती है का? तू प्रचार करती है शैम्पुआ का, लागत है ऐसे बरवा टिकी जाती है का हमार भौजी? नहीं। हाँ बहिनी, हाँ सही कहियो, टिकी जाती है ऐसे बरवा। ये सासू अम्मा तो कौन नाई माई करती है बहिनी? हाँ, इस्तेमाल करबो इस्तेमाल, पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो बहिनी, करबो। लागत है बहिनी अपन बरवा झराई के शांति नहीं भई है, इन्हें बदला चाही। नंद लगन के ये शिकार बनावे चाहती हमार जीजी, हमें मालूम है। झरा बरवा इनका तो अकेले काहे झरा है, तनिक नंदियो के झरा। तो भौजी इस्तेमाल करे लायक बाटे, दिया भौजी हमरे करबा इस्तेमाल कर, बादी के पछताया ना भतारी काटौलुआ कि जवन देख लेती है तवन इस्तेमाल करे के रहत है तोहरे लगनी। ए अम्मा का गरियावत है भौजी, कही नहीं पहिले इस्तेमाल करे और फिर विश्वास करे। का होई गा जीजी, सही में का होई गा? ले चंपा बसंती लियो, तोहरे लोग पहिले शैम्पू लगावा और जाके नहाई ले, नहाए। वैसे भी 10-15 दिन से कहाँ नहाई हो। लियो। क्या भौजी दिया? ठीक है भौजी, ठीक है, जाती है ना, लगा के आई थी हमरे दोनों बहिन। जा, जा नानी लगे, मने हमार बरवा अकेले काहे झरे? झरे तो तोहरा लगन के झरे। ए सासू अम्मा, अब्बे देखा गुड न्यूज I, good news. आगि लागे जाई हमार मोटकी पतोहिया, अपना तो फंसते रहती है, बिटियवन के हमरे फंसाई देती है दादा। करे ललकानी ते का ताकती है रे, ध्यान से का ताकत? कहा सासू अम्मा, तथ बड़ा ना देखी, ना देखी कौन में लौकती है, गोरहर ही करिया ही। अरे जाई का सबसे पहिले वहाँ चंपा बसंतिया कैरुआ की, नहीं जैसे मोटकी के बरवा झरा है वैसे ओनरन का झरी जाई। वैसे कौन कही सासू अम्मा, तोहरे बिटियन के बार नाई है, तोहरे खानदानी में जतना मनई हिन सबका मोट मोट चोटी है, तोहरे ही देख लियो बुढ़ाई गई लेकिन बार नाई झरा, तो बिटियन के तनी भर झरी जाई दियो, खाली पतोहिए निकल झरा। ये भुर्रा हो, गुगटा हो, दच्ची दुरो जुल्फा हो, तोहरे तीनों जनी मिलके हमरे बिटियन का फांसी हो, फांसी हमरे बिटियन। सासू अम्मा ज्यादा देरी नाई, बस कुछ देरी रुकी जाओ, भाई देखा तहार बिटिया कौन मेर चिल्लई है। हाँ, हमारी माई पसवा त खेल दिहा है यू तोहरे लोग, बस जीते के इंतजार ही करत है जीते का। ए सासू अम्मा, एक, दुई, तीन, साढ़िया नंबर 4। ए, दखिनहिया बहिन तक चिल्ला के आवाज ही नहीं आवा। अरे हमारी दादा, अरे हमारी अम्मा, कुल बरवा, कुल बरवा झरी गए अम्मा। सबेरे सबेरे केतना जाड़ होती है दादा, ऐसा ही कि 4-5 रोज से हमें लागत है कि हाँ बहिनी, अब ठंडी आ जहिरानी। पहिले तो लागत ही रहा, भागा बहिनी, अब की ठंडिया ही नहीं परी, लेकिन नाही। अरे दादा, भगवान जैसे सुनती रहिन, सुनती, सुन लिहिनी। आ देखा ठंडी नहीं है, ठंडी नहीं है, बड़ा बड़ा ठंडी आवा। अरे बहिनी, हम त ई कहिती है, इही अतने ठंडी मा केउ रजाई ना छोड़ती, खटिया परा रहती है, परा के पैरा पाल पाल सूतती है। हम देखा इहे कौड़ा तापित है, लेकिन बहिनी, जहाँ बर्फ के बारिश हुअती है, वह लोगन के का हाल हुई? जा बूढ़ा टूढ़ा गंगाराम का बिटिया, तुहें इतना ठंडी नहीं बर्दाश्त हुअती है। सोचो, अगर तू बर्फ इलाका में पैदा भय होतिउ, त मरी जातिउ, हाँ नहीं त जमी का बर्फवा मा। हे बहिनी, हम एक बात बताई, एक ठो सीक्रेट बाटे, सीक्रेट। हऊ पिए वाला सीक्रेट नहीं, हमार सीक्रेट बाटे बहिनी। हमरे माई दादा के बड़ा जाड़ी लागती रहा, हमरे दादा बाबा के बड़ा जाड़ी लागती रहा। यही के नाते वनही लोगन के वंश हमहू होई, त हमरा बड़ा जाड़ी लागती है, बहुत ही ज्यादा ही जाड़ी लागती है। अरे, कहा त निगहिया हमरे पतहिया निके नहीं परा, नहीं कहिए ए बूढ़ा, अगर तोरे ठंडी लागे ना त धुस्सा ओढ़े रहा, धुस्सा। चला चला सखी ससुरार, चला चला सखी ससुरार कि सासू करिहैं दुलार। जेठ निर्दयी जेठान निर्दयी, जेठ निर्दयी मोर जेठान निर्दयी। सखी सासु में बसल बाटे हमरो परान, हमर सास हई मेहरबान। चलो चलो सखी ससुराल कि सासू करिहैं दुलार। हाँ, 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 कि सासू करिहैं दुलारी। वाह सासू अम्मा वाह। का रे भतारा काटे, डरवावे बाटे का रे हम्मै, हाँ? हार्ट अटैक देबे बाटे, हाँ? अरे हमार सासू अम्मा, चला चला ये सखी ससुराल कि सासू करिहैं दुलारी। गाना त गावती हो, लेकिन ई जवन भटवा दिहे रहन तुहें भूजे का, भूजा नाई बाटी वा बहिन। काहे सासू अम्मा, मने काहे? हे त हम कहे रहन तोरे लोगन के, कहे रहन कि गैस पे खाना बनावा, नाई कहे रहन ना। चूल्हा बाटे, लकड़ी बाटे, कंडा बाटे, मने हियन तियन कुल अपने लकड़ी ही नहनी। काहे न चूल्हा बारियो? ई ठंडी में गैस पे खाना बना बनाए खाती हैं, मटका गदहिया। सासू अम्मा, अब तू गारी दियती हव हम। कहाँ दिहन गारी रे मटकी भुर्रहिया? गारी कहाँ दिहन तोका? देखी, कहती है भतारा काटी, हरजइया, नटिनिया, कटिनिया, डैनिया, और त और बहुत गारी बाटे ऐसनी। तोका हम गारी कहाँ दिहन? ई कुल बोले हन तोका? हौदवा, भैंसिया, ढेलवा, हैं? कुछ बोले हन तोका? नहीं सासू अम्मा, ई तो नहीं बोले है, लेकिन कुछ मिलत जुलत बोली हो जरूर। जा, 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 भाग यहाँ से, जा ही गैस पे तर भूज। अब लेके चूल्हा बारे होती तो चूल्हे के बैठ के हम ना लगौना लगाई दिया ते नी। अलग ऐसा कौड़ा बारे के परा, अकेला कौड़ा तापी हम, लकड़ी इन्हने जरा यहीं अकेले हम तापी। अब घर भर तापा त तरी जाए लकड़ी, लेकिन ई नाही, बड़ा बिस्तर तोहरे लोगन का पसंद है। दिनम सुतबा, रतियम सुतबा, 24 घंटा सुततई रहत है तोहरे लोग। ऐसन लागत ही बाटे हमरे घर में मनई मानुख हइये नाई है। हम ना बाहरे आके बैठी घर के, त अब्बे देखो, केउ भी आवे, दरवाजा खटखटावे के बोलइये नाई, बाहरे से आके बोलाए के चल दिए, चल। दिया, तोहर भाषण नहीं सुने हन सासू अम्मा। अब भूजा, भूजा बैगनवा जानियो। तोर भाटा हम भूज दियब, चल भूज दियब, लेकिन एक शर्त पे, हम्मै तोका अम्मा कहे के परी। अम्मा कौन बड़ी बात है सासू अम्मा? ले, सासू अम्मा, या मटकाऊ, अम्मा। बोला मटका, बोला अम्मा। का बताई, बूढ़ा टूढ़ा महतारी बने के कौनो लक्षण तो देखाती नाई है, तब अम्मा अम्मा करती हैं। लेकिन बहिनी का करी, मजबूरी है, बोले के परी। नहीं तो अब बैगन भाटा भूजे के नहीं दिए हैं यानी, तब भाटा के जगह ही पइया ना, हम्मै कोयला दी है बहिनी, कोयला जराए वराए दी है भाटावा। या बहिनी, बहिनी, इनका सास हुई, इनका संगरिया हम नीक सुलगवा करी थी बाटे, तब ये इतना संकोच करती है, हम्मै महतारी कहे मा, अम्मा कहे में इतना संकोच। या पतुआ, I hate you, I hate you पतुआ, I hate you। अच्छा ठीक बाटे हमार महतारी, ये अम्मा, जल्दी से भटवा भूज के दई दिया, ठीक है, जाई चोखवा लगाई। ये हमार पतोहिया बड़ा नीक लागे। अम्मा बोले, एक बेरी और पतोही। अम्मा। एक बेरी, खाली, खाली एक बेरी और रे पतोहिया। अम्मा। बस, बस एक बेरी और रे पतोहिया, एक बेरी। जाई थी अम्मा, औरो काम काज बाटे। तुहे अम्मा, अम्मा कहे से ना हमार दिन नाई कटे वाला बाटे, ना हमरे लड़कन का पेट भरे वाला बाटे। जाने, बनी खबा तबे लड़के खइहैं। चुपाई मार के भटवा जल्दी से भूज दिहा बूढ़ा। बूढ़ा? ये औरी नहीं तो का? बूढ़ा, हाँ। अम्मा, अम्मा, अम्मा कही थी बाटे, तो तू हमारे मजा लेती हो, मजाक उड़ावती हो। नहीं कहबे अम्मा, ये बूढ़ा, हाँ नहीं तो। आग लागे जा बहिनी, ई त अस हमें डांट के फटकार लगा गई जैसे हम किन मुनि का बच्चा होई। ए बूढ़ा टूढ़ा, बूढ़ा हो गंगाराम का बिटिया, ई तोहर पतोहिया वा पतोहिया बड़ी खतरनाक बिटिया ही। ये हम त सोचे रहेन पतोहन का महतारी बनब, लेकिन ई पतोहिया हमें लड़िका बनाई दिही किनी का। डांट के फटकार लगा के जाती हैं जैसे 4 साल का लड़िका के डांट। दादा, का करे के बाटे हमें? हाँ, जब प्यार दिहे तो प्यार पइहैं। प्यार दे, प्यार ले। अम्मा! हे अम्मा, हे अम्मा, भौजाई उल्लू बनाई अम्मा, उल्लू बनाई भौजाई। अम्मा हो, देखती हो, कुल बरवा हमार झरती है अम्मा, उखरती है अम्मा। और तो और अम्मा, भौजाई हमार कह रही घना बार होई जाई, लेकिन घना बार हुए के काहे अम्मा, कुल बरवा झरती जाती है, झरती, अब का बताई। अरे त भौजाई का कुछ लगावत देखबू, तोहरे लगन देखे नाई सधाती। इहे हाल हुआ चाही तोहरे लगन का। नीक भाई, नीक बा तोहरे लगन का बार झरी का। पतोहिया के बरवा झरा रहा पहिले, मोटकी पतोहिया का। तोहरे लोग नाई मानी, तोहरे लगन का बार झरी का। बहुत ही बढ़िया। हाँ, ये के नाते कहा बाटे, अंटी संटी ना लगावो। हाँ, नहीं। या हमन का माई दादा, हम ताकी, हमन का जमानवा में चिकनटिया, हम मटिया लइका मुड़े में लगाए लगाए हमरे बार धोए ढारती रहनी, खरी लगावते रहन मुड़े मा। एतना नीक हम बार धोवती रहन, हमारी बार देखा मोटे मोटी बाटे, जैसे कुचरी मोटे मोट। हमरे बारे में तहारी बारी लागी हो झटारो, हमारी देखा बहिन मुर्रा घतन बारी बाटे। केमिकल, केमिकल ही रहती है भरपूर या माकुल में। हाँ, नहीं तब हमरा त सरफा से मुड़वा धोई लेती बाटे, तब हमन के बरवा चिकन होई जाती है। लेकिन तोहरे लगन का मेरे मेरे शैम्पू चाही, मेरे मेरे साबुन चाही, और उज्जरी नाई होई जाबू, मेरे मेरे शैम्पू और साबुन लगाईबू, बरवा वैसा रही जाई, सकलिया सुरतिया वैसा रही जाई, जाने? तोका हम बतावे आहन कि हमार बरवा झरती है, त ते हम्मे और भाषण दियते है, भाषण। हे अम्मा, गलती करती बाटे, गलत। भौजाई से बदला चाही, हम्मे भौजाई से बदला चाही। अम्मा हो, हमार बरवा जेतना उखरा है, हमरे हालत एक जिम्मेदारी हमार भौजैया आई। खाली हमरा ही ना, बसंतिया क उखरा बाटा, बहुआ आवत होई अम्मा। हम्मे भौजाई से बदला चाही अम्मा। कहे त बाटे, जौन मुड़वा बरवा बचा बाटे, अब्बा उहो सुलुगी जाई, सुलुगी। कौड़वा के लगा जौन मुड़वा लइके आ हई ना, कोली जरी जाई अब्बा तोहार झोटा। बढ़िया बाटे हमार माई बना, हमार नैनी बना। ना हटा रे झोटारी, ना हटा रे। या बसंतिया, बसंतिया रे, आ, आ एका झोटा पकड़ के उखाड़ ले, आ टंगरी पकड़ के हीच का हो हाल लइके जाए का। ला ला ला, ला ला ला। मैं तो पागल हूँ, मैं तो पगली हूँ, भौजाई के बातों में ऐसी फिसली हूँ। हाँ, मैं तो पागल हूँ, मैं पगली हूँ। यहाँ तक तो समझ आवत ही बाटे, बरवा झरी गए, तो चंपा कलिया रोवती है, लेकिन ते हंसती है, नाचती है, कूदती है, तोरी का मामला बाटे रे चंपा कलिया बसंतिया? ये अम्मा धोखा, भौजाई दिही धोखा। केतना नीक के हम साथा देत रहेन, भैया के लइके गएन हो, चार गाँवे लामे गड़ही फेंक के आएन। पता नहीं वो आइन है लौटि का कि नहीं, लेकिन भौजाई दिही धोखा, पूरा बार झार दिही भौजाई, अम्मा देखा। हाँ, तो ऐसे कुछ भी लगाईबू, जाहिर सी बात है तो लगन के बरवा झार। नाही अम्मा नाही, ऐसे कुछ नाही, जान बूझ के भौजी झारी हम बरवा, जान बूझ का। अरे माता दई, माता दई, ई का बात होइगा दादा? ए चंपा कली बसंती बहिनी, का होइगा? जीजी, हम तुमसे पहिले कहे रहन, कहे रहन कि ऐसा बरवा झरी जाई, तू आपन झारी तो झारी, नंदियन का झारी नहीं। अरे त माई, तू ही बताओ हमें एक बात, अगर तो फंसती है तो अकेले काहे फंसे? दो चार मनई के बुड़ावत नीक लागती है, कम से कम उन्हें अफसोस तो नहीं होई। ई चीजें हमरे संगरिया खाली काहे भाई? हम ही इतनी बदकिस्मत काहे हैं? बूढ़ा लेकिन बड़ा गुस्सा में लागत है जिज्जी, ऐसन लागत ही बाटे कि अब्बे बनरिनियन घतन झपट ली है, झपट चंपा बसंती के ऊपर। ताका वहरियन तक। ये अम्मा, अम्मा रे, तोका हमार बरवा देख का का लागती है? ऐसन लागती है जैसे बानर वानर आई के उखाड़ गए, हमार बरवा उखाड़ गए। ये अम्मा, हकीकत में बानर उखाड़ लइगा होती, तब का हम दुआ से दियत आनी कि हे बनरा, आज तो हमार बरवा काहे उखाड़िए, लेकिन गलती अम्मा केकर बाटे? भौजी के बाटे नहीं अम्मा, भौजी का। तोहरे लगे आवा त तू हमारी गलती धरबू, और बुआ के लगे जा त बुआ हमरा गलती धरिहैं, भैया हमरा गलती, बाबूजी हमरा गलती। यही की नाते खुशी से झूमिती बाटे, जकुलवरियन से हमहीं गलते बाटियन। बेचारी पगलाई गई जीजी बरवा उखरे के नाते। ए नानी, कुछ नहीं पगलान वगलान बाटी। हे भौजी, भौजी हौ, ठांकू भौजी, ठांकू, इतना बड़ा गिफ्ट दिए का, तोहफा दिए का, तोहफा। या हमार भौजी, भले चंपा दीदी रोवती हैं, लेकिन हम नाहीं रोइब। एक बहिनिया रोए रोए आंसू से मुँह धोई, आ एक बहिनिया नाच नाच कमर मटकाई। पहिनी पलाजो चले चाल तेरी लागे बहकी बहकी। लेकिन बहिनी, तू तो सलवार पहिने हू ना? नाही भौजी, हम पटियाला पहिने हन, पटियाला। ये भौजी, तुहैं का मालूम है बहिनी? आ तू हमार बार झारा हू और कहती हस नहीं वासी। भौजी हाँ, ऐसा नहीं कि हमार बार बानर उखाड़ लई जात। छुपाने की नाही, का चाही? लात मुक्का घूसा खाबू? नाही अम्मा नाही, दीदी खाए का पलाने बनाई है दीदी, दई दे अम्मा, दई दे नहीं का। पहिले नंबर ही हम एक बात ही बताई दे तोहरे लोग, जब घाम रहती है नहाती नाही हव, आज ही नया नया शैम्पू मिला, दन्न से गयू बार धोयू नहाई लिहू तोहरे दोनों जनी। का समझे, सबके पागल समझे, पागल। 15-15, 20-20 दिन होय जाती बाटे, मुँह पे पानी नहीं परती दादा। यतना तोहरे लोगन के ठंडी लागती है। आ आज बदरहू बाटे, कुलवरियन से ठंडी है ठंडी। आ तोहरे लोग नया नया शैम्पू देखी के, फ्री फोकट के माल पाई के, कूदी पड़ी है कुआं में, बिना गहराई नापे मापे। अम्मा! Don't call me अम्मा। जानियो, वरना नट्टी पलाती रख दिया बा, वही लागे छोहारा होई जाबू खुशू की का।